या दखिनहा, ई कहाँ कुल आँख दीदा मारी कुल फरुवाइ लिहू, हैं? का भय हो? काहे इतना उदास हयो? कहाँ से अखिया उखिया मारी पूरा करिया कराए ठहरियो? के मारिस तुहें? गिर परी रह्यू कि मार खाए हियो? उ का है ना जीजी, हमार बुढ़वा अखिरिया डाड़ा उहे हमें मारिस दहिजरा क पुतवा। का करी हम वका, हमें बहुत मार मारिस। या हमार बहिनी, ई काहे दादा, ई बुढ़वा कौन हक है तोहरे ऊपर हाथ उठावे के? आय, काहे दहिजरा क पुतवा मारिस दखिनहउ के? आय, ए ललकाऊ, काहे मारिस बताओ, ऐसे अन्हे करे के चाही? आय, बहुत पतोहिया के मरी है उहे। काहे हो दखिनहा, काहे मार दिहिन? कौन बात ऐसन पड़ा कि मार खाई गयू तू बुढ़ऊ के हाथे? या हमार जीजी, बात कुछ ऐसन पड़ा जीजी, काव बताई दादा तुहें। या बहिनी, ऐसन ना कहो दादा, बताई दियो, छुपाओ ना। आखिर कौने बात पे मारिन, काहे मारिन तुहें? आय, काहे मारिन वह? या जीजी, जीजी हो, चिनकुआ के पापा फोन करे रहे, मार नाधे रहे, रतिया से बवाल झगड़ा करे रहे, रतिया से कर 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 फोने पे लड़े रहे, लड़े रहे। और रख दी फोनवा, फिर आवे फोनवा, फिर लड़े, फिर फोनवा रख दी, फिर आवे, फिर लड़े। अब बहिनी, रतिया से बुढ़वा देखत देखत कचाई गए। और ओकरे बाद में न देखिस आव, न देखिस ताव, और उठाए लिहिस सोटा। जानिस कि हमरे बेटउआ से लड़त बाटी रतिये से, ई हमरे पतोहिया कुल गलतिया बाटे। और यस मार मारिस सोटा सोटा कि अखवा दीदवा पूरा करिया कइ दिस हमार जीजी। हम देख नाई पाइत है, हमार अखिया खुलत नाई बाटे दादा। या हमार जीजी, हमार बहुत दुर्दशा होई गए दादा। कैसो तो जीजी, तोहरे घर के ओर आए हन, एक अखिया बंद कई के, एक अखिया तिनी तिनी खोल के जीजी, कैसो देखत देखत आए हन, ढिमलात ढिमलात। हमारी जीजी, कहन चली एक दुई झोंक बतुआई आई हमरे जीजी से, आपन दुख गाई आई जीजी और ललका जीजी से। या हमारी जीजी, बहुत पिरात है, बहुते पिरात है दादा। आहा। हाय रे हमार बहिनी, हाय दादा, हैजा लूट दहिजरुक नाती, वह पपलाहे उनके बहुत आवत है, वह बहुत है, उनके भगवती लूट के लइके चली जाए। अरे बड़की अम्मा, एतना ही नाई, और ना अम्मा के भगौतो रहे, कहत रहे, "भाग जाओ हमरे घर से, जब हमार लड़का नाई, त तू कौने खेत के बेथुआ हयू कि तू हमरे घर में रहबू लड़े बाजे खाती, निकल जाओ हमरे घर में मई से।" अरे दखिनहा बहिनी, त ई झगड़वा भय काहे? आखिर ई बवलवा नधा कैसे? कैसे नधा बवलवा ई? हाँ दखिनहा, कैसन का होइगा दादा कि घर से निकारिब करे लागिन तहार बुढ़ऊ? अरे हमार बड़की जीजी, बात कुछ ऐसन पड़ा दादा कि जब से गा हैं चिनकुआ के पापा परदेसवा, तब से कां कौने लड़की से राते रात बतुआत हैं दादा। या दखिनहा, तब तू कैसे जान पायू दादा? या जीजी, जान वान नाई पौतेन जीजी, लेकिन उ का है ना, हमरे पटिदरिया में बड़के पापा के बेटवे दुई ठू रहत हैं इनके सथवा, चिनकुआ के बप्पा के सथवा ना, तो उहे अंधेरे फोन कई के हमें बतावे लागी कि अरे जीजी, जीजू ना कौनो लड़की से राते रात बहुत बतुआत हैं, फंस गए हैं, फंस गए हैं, केहू से बहुत बतुआत हैं हमारी जीजी। तब बहिनी सोचन कि एक्को दिन ना एन्हे रंगे हाथे पकड़ब हम, पकड़ के रहब एन्हे हम। तब दखिनहा बहिनी पकड़ पायू कि नाई? अरे हमार जिज्जी, कल्हिया रतियक तो पकड़े हन हम, कल्हिया रतियक पकड़ेन। पहिले तो फोन लगाएन उनके लगे और बतुआनेन आधा घंटा, कहन खाना वाना खायो, मने कुल हाल चाल पूछेन ऊछेन। ओकरे बाद में कहन हमरे बहुत नींद आवत है, तो कहिन ही जब नींद आवत है दखिनहा तो तू सूत जाओ। तो हम कहन ठीक है, हमहू सूत जाइत है आ तुहू सूत जाओ। तो कहिन ठीक है, फोन रख दिहन। ओकरे बाद में आधा घंटा जब बीता ना, तो हम सोचन कि लाओ लगाई फोनवा, अब होई गए वक्तिया बतुआए वाला। अब बहिनी लुप से लगाएन आ लुप से काट दिहन, हैं, मिस कॉल दई के तुरंते चट्ट से लगाएन, पट्ट से काटेन। अब बहिनी देखन तो बिजी जात रहा, आ चौंक गएन एकदम हम, हमार तो पारा गरम होई गए एकदम दादा। ओकरे बाद में फिर उहे फोन करिन, झट से काट के लगाए के हमरे लगे फोन करिन, आ कहिन, "का हो दखिनहा, सूती नाई अबही का?" तो हम कहन, "अरे, उ तो गलती से लाग गए रहा, गलती से लाग गए रहा।" ही नाते हम कहन कि काव लगाई, रहे जो तनी भर मिस कलवा चला गए, कौनो बात नहीं, लाओ सूत जाई, ना लगाई फिर फोन वोन। तब कहिन चिनकुआ के बप्पा कि ठीक बाटे, तब सूतो, जब गलती चला आए रहा। उहे सोचेन कि सूत गई, तब फिर कैसे फोनवा कई दिन। ठीक है, सूतो, रखित है। तब हम सूतेन नाई, हम अगुअरेन, 1 घंटा अगोरेन, 1.5 घंटा अगोरेन, 2 घंटा अगोरेन, आ 2 घंटा जब बीत गए ना, तब फिर फोन करेन, फिर फोनवा लगाएन चट्ट दना, आ पट्ट दना काटेन। त ऐसे त बिजी जात रहा, जैसे हमार जियरा रहा धक धक, धक धक करे लाग। और ओकरे बाद में इतना गुस्सा लाग, इतना गुस्सा लाग, और लगाएन फोन। ओकरे बाद में कहेन कि दहिजरक पुतऊ, तू कैसे बतुआत हो, पहिले ई जवाब दइ दियो। अब बहिनी सन्न मसन्न होइ गए हुए। उनका हुक्कड़ी पुक्कड़ी नहीं छूटत रहा, जस मेर हम हुरपियटे रहेन। उनके ना जवाब नहीं मुँह से निकरत रहा कि कवन जवाबवा दी हम दखिनहवा के। यस हुरपियट दिहे रहेन हमारे जिज्जी, और रतिया से यस बवाल नधि गए हमरे दोनों जने में। कहेन अरे हम केहू से नहीं बतुआइत है, ऐसा बिजी जात रहा, यस हुअत रहा, वस हुअत रहा, हमें ते इल्जाम लगावत है, यस करत है, वस करत है। दुनिया भर के जिज्जी पचरा रतिया से गाए रहीन। हमरे लगे फोन लगा, हमें फुसलावे, हम उनके लगा लगाई, दो चार गारी दी। या हमार जीजी रात भर ऐसा बीत गए और सुबेरे के 10 बज गए, खाना पानी तो बना नाई। बुढ़ऊ देखत देखत परेशान होइ गए हमरे सबका लड़ाई झगड़ा। आ उठाए लिहिन सोटा, यस मार मारिन जिज्जी, यस मार मारिन कि हम काव कही जिज्जी, हमार बोली नाई निकरत हमारी जिज्जी, यस मार मार दिहिन बुढ़वा हम्मे। अरे भागो बहिनी, बुढ़वा दहिजरक पुतवक उछिंद गाड़ा का है। ई मेर हाथ बहू पतोह उठावे के चाही मन है, हैं? अतने मारे के रहा तो अपने मेहररुआ के मारते, अपने बुढ़िया कूच दिहे हुअते, हैं? वो न बनावे लायक रही, एक दिन बना के दे देते तो हाथ गोड़ जरी जात उनके। हाँ बहिनी बताओ, तब बतायु नाई अपने बुढ़वा बुढ़िया का कि कौन कारनामा उनके बेटवा रंग लावत है जाके परदेसवा, हैं? इहे कुल करेगा है? इहे कुल नीक लागत है दुनिया समाज में? मेहरारू हुए बावजूद वह जात दूसरे मेहरारू से बतुआथिन, कौन रसमलाई मिलत है वन्ने, हैं? नाही हमार जीजी, बतायन, दोनों जने बतायन, सबसे बतायन दादा, कहेन कि तहार बेटवा के बतुआत बाटे, त कौनो बतिया माने के तैयारे नाही। कहत है बुढ़वा कि ते हमरे बेटवा के उड़ावत है, ते हमरे बेटवा के बदनाम करत है चार समाज में। तोका रहे के मन नाई बाटे, ही नाते ते बदनाम करत है हमार जीजी। हमही कुल गलत ठहरावे लागिन हमार जीजी। अब लौट का हम घरे नाई जाब जीजी, ही नाते हम चली आएन झिनकुआ के लइका। बहुत कचाई गएन, बहुते कचाई गएन हमार जीजी। मर्दो हाथ एक तरह नाई बाटे, और परिवारो लोग नाई नीक बाटिन जीजी। आहा। हम नाई अब जिंदा रहब हमार जीजी। या दखिनहा, कुल करम करिउ, लेकिन ई करम ना करिउ दादा। मरे धरे के सोचिउ विचारिउ ना, हमसे बुरा केहू होई नाई। इहे लड़के बच्चे हैं, और उहे लड़के बच्चन के मुँह देख के जियो और जियाओ। समझिउ कि नाई? इहे लड़कवे बड़ा होई जइहें और दुख कट जाई। और जाओ अपने कुटिया में और वनहिन के सीना भौरी लगा के रहो, परेशान ना हो, समझिउ कि नाई? हे सुनो दखिनहा, धान कटैया हुअत है, अब फोन करो, वन्हे बुलाओ, कह दो आओ और धान कटवाओ बाटे, समझिउ? यही बहाने बुलाए लियो वन्हे। नाही हमारी जिज्जी, परसलिया ऐसे हम बुलाए रहेन, फोनवा कई के धान कटैया के समैया पे। अब आए रहा 10 दिन खत्ती, तो यह घरे, वह घरे, यह कुटिया में, यह कुरिया में, ऐसे ऐसे कई के बतुआए कोने कोने। कबो अटरिया पे चढ़ जाए तो एक एक घंटा नाई उतरे। और जाना थियु, जब हम पूछी ना तो केकर फोन हुए, तो कहे कि अरे हमरे मालिक का फोन हुए, हमरे जहाँ रही तो कटरवा में उनके मलिकिनिया के फोन हुए, उनके फोन है, उनके फोन है, ऐसे हर बार बहाना टरका लगाए के और पढ़ाए दिया है, लेकिन बतावे नाई साफ साफ कि अरे हम जौने बतुआइत है उहे हुए। अब बहिनी सोची ना कि ला मोबाइलिया खोल के देख ली कि के हुए, आखिर कहाँ से फोन करत ही, कहाँ से नाई, ला हम ही उठाई ली। तब बहिनी जैसे उठावे चली ना, अठू नंबर वंबर कुल आए जाए चार पाँच ठू ना, उहे कुल दबाव पर खुलबे नाई करे, कहत कि पासवर्ड कहा जाला, तो यही नाते नाई खोल पाई, पासवर्ड लगाए रहा है। और जान जाए, हमें ऐसे गिनती आवे लागे, 7, 8, 9, 10, ऐसे कुल आवे लागे ना, तो जान जाए कि हमार मोबाइलिया खोले बाटे। तो जौन चर चर गारी गरियावे, चर चर बात बोले कि हमार मोबाइल वोबाइल ना छुआ करो, तोहरे मोबाइल है, अपने मोबाइल में देखो, हमरे मोबाइल में दखल अंदाजी ना करो, हमार सिस्टम कुल बिगड़ जाई। नाई तोहार मोबाइलिया बटन वाला, हमार मोबाइलिया टच वाला हो, टच। आ छुआ ना करो, नाई बर्बाद हो जाई। समझू कि नाई? पढ़ी लिखी नाई हूँ, आ दूर रहा करो हमरे मोबाइल से। ऐसा कुल कह दिया और निकर लिया कही का। तो सोची चलो जाए दियो, मर्द हुए, मर्दी मर्दा काव करत है, काव नाई करत है, जाए दियो। अब हम काव जानी दादा, ई केहू से फंसी गा है जाए परदेसवा में। अरे मोरी मैया, ई तो बहुत अनर्थ करत है दादा। ई मेर तो नाई करे के चाही झिनकुआ के बप्पा का। का करी, कैसे हम अगुवाई वन्हे कि सुधरी जाए? अरे जिज्जी, अब तोहरे अगुवाए से नाई सुधरिहैं। कवन कमी करत रहेन हमार जिज्जी? कौन कमी करत रहेन दादा? चाय पानी नाश्ता खाना कुल चीज दई दी, पहिले सुबेरवा वन्हे कुल चीज देखभाल करी, एक्को बोझ ढोए नाई होइहैं खेतवा में की, कुल हम अपने सिर पे लिहे रखत रहेन। कब्बो नाई वह किसानी गोरिन वाला काम करे होइहैं, कुल हमही करत रहेन। देखत रहो ना जिज्जी, देखत रहो तू। हाँ हमार बहिनी, और किया करी दादा, उ तो देखाते बाटे सबके, मोहल्ला टोला वाले मनइयन के सबके देखात है कि तू केतना काम धंधा करत हिउ, घरहू करत हिउ, बाहरहू करत हिउ, कुल करत हिउ, खेत बारी लइके कुल तुही करत हिउ हमार दखिनहा। तब्बो ई बुढ़वा बुढ़िया जोन हईन बहुत गलत करत हिन, लील लील जोन बैठेलिन, अचरबोधे के चाँद बनत हिन, आ उठाई लेलिन सोटा, और हमरे दखिनहा केतना मार दिहिन ही। मिल जाए कब्बो, मिले कब्बो त बताई, ई गोड़वा से कचर दियन है, जमीनिया के तरह धसी जाए। ई मेर गुस्सा लाग बाटे हमें उन्हें सबके ऊपरा। हम तो नाई रहब अब जिज्जी वनके साथे। जाओ, जैसे बतुआत हैं, वही जाए शादी ब्याह करें और वही के राखे लायक अपने घर में। हम तो अब नाई रह सकित है वनके साथे। जिज्जी, हमरे ऊपरा एक ठो गाना निकरा बाटे, कहो तो सुनाई दी। अरे मोरी अम्मा, बलम हमसे रूठ गए, अरे मोरी अम्मा, बलम हमसे रूठ गए, हमरा के छोड़ के सौतनिया पे जुट गए, अरे मोरी अम्मा, बलम हमसे रूठ गए। जब जब जाई हवन के पजरवा, वन के पजरवा, हवन के पजरवा, तब तब करत वो हमसे झगड़वा, हमसे झगड़वा हो, हमसे झगड़वा। थरिया फेंक के दलनवा में सूत गए, अरे मोरी अम्मा, बलम हमसे रूठ गए, अरे मोरी अम्मा, बलम हमसे रूठ गए।